भैया मेरे राखी के बंधन को निभाना। का यार जीजा? का बा? अरे यार, तुहार हम सार ही। बीबी मेरी हमरे सारे के साथ निभाना। अम्मी, कैसे अलग बनावत ही है? अलग बनवत है, जब बियाह गवन कीन कौनो सुखै ना मिले तो का करी, बनवत है। कहाँ है अखिलेश? घर में ओलियान होइहैं। कहो भैकरा, निकरा बाहर। का हो बे नरी फारत हा? निकरबे बाहर, बताई तोहका। का बा? इहे दिन देखे के रहा हमका? अरे का भा, दिन देखत हा तो? अपना अंदर मेहरारू के साथे लूडो खेलत हा। तोहार दिमाग खाता, लूडो ना खेलते, कपड़ा धोत रहे बे। तू मेहरारू कपड़े धोबे, तोसे इहे उम्मीद रहा है। अबे मेहरारू कपड़ा ना धोते, हम आपन कपड़ा धोवत है। बताओ, हुआँ तू अंदर जाके बैठा है। हाँ तो? हुआँ अम्मा खाना बनावती हैं। खाना बनावती हैं? हाँ। काहे बिना? अब पता ना, अलग भवा है। चला देखावा तो। चला। देख ल्या। आवा तनी बताई इनका हम कहाँ बाटी है। अरे लिपस्टिक कमी होत बतावा, एशियन पेंट तोका लाई दी। का बाटे, सुबेरे सुबेरे कहाँ शुरू होइ गए बा? पहले हियाँ आता है। पता नहीं, बरबरात रहत हैं सुबेरहिन। का बाटे बरबरात है? हम कहा देखा तोको पाउडर कमी होत पुट्टी लाई दे दी। का भवा? ए, जवन करिए करिए काजल लगा दे, अगर एक एक कमी हो तो ओकर डामर लाई दे दी हम। बतिया कुछ बतउबे, भड़कते रहबे तू हमेशा। हम कहा दी कल तू अपने बेटवा के शादी करे, तहार पतोहिया तोरे साथे ऐसन करे, तोहको अच्छा लागे? का बतिया, तू सबके इतना जौन हमका बिगड़त हा। चुप बे, हमार मेहरारू का बात हमार काहे खा का तू के है? हाँ, तुहे मूड़े चढ़ाए ना। ले बतावा। बता, हम कहा थे तोका कौनो चीज की कमी रहा जिन जौन आज हमका ई दिन देखे के पड़ता है। कमी तो ना है ना, बतिया बतउबे का कमी है? कमी का हम कहा था, अम्मा हमरे जाए खाना बनावत यहाँ हुआ, तू हमरे अम्मा के बनाए खवाए ना सकतू का? कौनो दिक्कत होत का तोका? काहे बनित खवाइत ना का तोहरे अम्मा का? अगर बनाए खवौतीन होतू तो का करे वो जाए चूल्हा में का होती, रोटी पकौती, खाना बनौती अलग जाए के? हे भगवान, तू सब जने ई बात पे बवंडर खड़ा करे हा? हाँ, यही बात पे हम बवंडर खड़ी किहे यही। अरे भवानी भीख मांग के अब उहया चढ़ाई जात बाऊ, लपसी पूड़ी। हैं? खाना सब हम बनाए के धरे, लपसी पूड़ी उहे बनाए के चढ़ावत यहाँ, तो सबके मारे हमार मूड खराब करे हा सुबेरहिन जोन। अच्छा, जोन भवानी में भिखिया मांगे करा का? और का? तो यार, का बात है यार, पहले कान टोकबे, कौआ पहले हड़ा देबे। हुआँ पूजा करे बिना खाना बनता है तो यार, तू यार हियाँ फालतू यार मूड खराब करता है। लेकिन कौनो बात है, हमें बिगड़ती रही हैं। अरे बिगड़त रही, जब जनते यार अम्मा ही कहिए है ये का। हमसे उनसे कुछ बातों ना भय है, वैसे कहत रही होइहैं, बतावत हा तू। मतलब जौन ये बनाए हैं, अबे खाए हैं कि खइहैं वहीं? खइहैं अबहीं, ओका पूजा कइ देइहैं तब। बे ससुर की नाती, तू यार बड़ा बेकार मनई है यार तू। अरे गलती होई है का? गलती ना, हमहू लगा तू मेहरारू कहे ज्यादा चले लगे का अपने? मेहरारू कहे नहीं, बता दो। नहीं, हमका लागत है हुआँ बैठ के तोका कोचिंग सारा करावत यहाँ हियाँ। जैसे अपना राज भर कोचिंग लेत है। हाँ बे, हम कोचिंग बाज ही। जा, जवन करे हो कइ लेहा। का हम कइ ले? करा जौन करत हा तू। पहले का होती, कौनो चीज अपने काने सुनबे ना, ओकरे बाद आया, उल्टा आँखी देख के उल्टा सीधा भड़कावत है। अरे अब होई ये का करी, हम जानबूझ के ना करे ही। दूसरे के हम कौनो दिन तुम्हार मूड़ो फोड़ी डोबे, इहो जान लेहा। अच्छा चल अपन काम करा। को मामा, ई का करता है? अरे यार, तोहरे बाबू एक एक झंझट पाले रहत हन, कुछ पूछा जिन। का भा? अरे चाली बनवावत हैं का। चला ठीक है, बना देता है यार। बाँस काटा रहा सड़िया तो ऐसे बेकार होइ गया। तो हम कह दिया कि पकड़ ना सकता है, बकर बकर बोले जाता है। अरे पकड़ लेता ही का। आराम से मारा, नहीं हथवा धबे पुचनी होइ जाए। बकर बकर के दा ना सकत है तनी के। अरे, का करता है? का बात है? ए, नहीं तो दाब ना सकता है। फटवा दाबे कहत ही हम। फट्ठा फुट्ठी ना गया है, कहा था तहीं दाब ना सकता है। कहे ना के का दाब ना सकता है? हम कहे खीला टेढ़ हो गया, निकाले भी ना, कहा था दाब दाब, दांते से निकल गया। इनका समझा ले करा यार। फट्ठा दाबे कहा था तो ठीक से दाबे तनी। दाबे तो ही। अरे, ए भैया, ए। अरे दाबा यार, मुँह दाबा, मुँह दाबा। सी, सी, कहियो हमा कहाँ गुरिया लग जाके डाल दे हा। अरे यार, पकड़वा यार, ढंग पकड़ा, पकड़ा करे है, ओकरे बाद मारा ले ले गुरी। अरे तोहका ऊपर से दाबे कहत ही ना हम। ठोका मामा तू। तू दाबा यार, बताई। एको काम ढंग से करे दिन का है। ढंग नहीं यार। कहत ही? का वा कहत या, तू कहतिन तो रहा तू हमेशा। हमरे भैया के 20 तारीख का टिकट आ, जा राखी ले आवा। ये झंझट आ गया यार अब मूड़े पे। चला चली भाई। चला। अरे का ठोका ना जा यार, ले आवा। अरे तू यार ठोक ले कैसे ने यार। तई पकड़ ले यार, ज्यादा बेर ना लागे, 10 मिनट लागे बस। चला जल्दी करा। A few moments later. सुनती है? ए टप्पू कम्मा, ये तो सब दरवाजवा बंद कर लिए, मूड़ सनके लागत है और घामे से। ले आया? हाँ, ले, ये इतना मिला है। अब दूध के आगे रखत ना, दूध सब डेयरी भेज देते ना, और मिल जाता है। तोहका हम ई राखी ना कहे रहे लावे क्या? तू कौन राखी कह रहे हो तू? हाथ में बांधे वाली कहे रहे, हमरे भैया जात हैं परदेस, हमके बांध देई। ए भाई, इनका समझावे का कहीं भाई? हम तोरे दुनो भाई बीच में पड़ब ना, तू सब दिन में देखावे बरे लड़त है, रात में दोनों जने इकट्ठा हो जात है। जाके लइके आवा फिर से राखियो, कुछ मीठा लइ लिहा। ये तो गए गाँव गाँव, हुआँ सबके चूल्हा में राखी है रे, ओकरे बाद फिर। हाँ, तो तोसे हियाँ से राखी न मंगइहे भैया, हमरे हुआँ राखी न होए पाए, काहे से ने? अरे, हम का जानत रहे हैं कि धान उनका तैयार होइ गया है, माछी चाटत है, फायदा मिला के छिटिहैं होमैं। हाँ, तो राखी वहू मिल सकत, तोहका हियाँ से ना मंगा के राखी छिटिहैं होए। जब एक दान लेड़िया मंगाए रहे हैं, तब कहीं ना मिला रहा हुआ। हुआँ बकरी रहबे ना भई, तो लेड़ी मंगाए रहे हैं। हियाँ लाद के हम लेड़ी ले गए, लहसुन में डाले बिना डाले रहन होए। हाँ, तो जब बकरी ना रही थी, हियाँ से ले गए रहा, अभी तो ना चूल्हो के ना बरता है, राखी ना ना। घामे में परेशान करे हमहू के। जा लइके आवा। चलबे? हम तोरे साथे कतौ न जाब, जा आप। ससुर एक फालतू परेशान भए, एकर लइके आए। हाँ ना, ले। लावा दे, कपड़ा उपड़ा चेंज करा, जल्दी चला। अच्छा, ये बतावा, तू नैहरे जाए बिना सुरंग बनाया है का जमीन के नीचे? काहे बिना? जब हमका लियाइन जाए का है, तो रस्तों में मिठाइया मिल जात, का करे भेजत या, का करे अब लिया जात या? अरे, बिना मंगाई लेन पहिले से, हमके अबहीं ओसरा चलबे, फिर रुके के पड़े। अब ओसरे हियाँ बैठे हुआ, सीधा हुआ उतर जाबे बस। बड़की तू फेमस या, जौन हमरे दुकान रुके, तोहरे लगे भीड़ लाग जाए ना। अरे, भीड़ ना लाग जाए, जा तैयार हो, चला। अच्छा। तो पता ना का भर दे, इतना वजन यहाँ है मैं। कपड़ा भरा है और का भरा है? कपड़ा भरे हमका नहीं, हमका लगा तू हमें दाल भरे अपने अम्मा के दे बिना। दाल ना भरे, जब कहते ही कपड़ा भरे, सितारा उतारा दार यह है तो। देखी? देखा जिन, चला देर होती है। देख्या? इतना वजन बैग के हमका लगा एकर टेंगने न टूट गया है। ले, इहो झोलवा। का भाई, 52 आइटम लेहे बाटू? अरे, हमार मिठाइया उठाइया बा। अरे, मिठाइया बिना एक ही पेटी बुक कर ले तू अलग से। कैसे लेके जाते है साइकिलिया से? चला, अब आगे बैठा जे। चला। बतावा, अगर तोरे बाबू आज गाड़ी दे होते न, एक दाएं आई थी ससुरारी पहुँच जाई था मैं। गाड़ी चलाओ तोरे सहूर और आन जौन तू गाड़ी लेते हैं। हम कहते पहले माँ बियाहत ना भरा है, कैसे ना तोका हम चरा ली तब। ज्यादा बना ना करा, ठीक है? कमाई धमाई एक पैसा के ना, साइकिल पंचर हो जात तो बनवाई रहबे ना करते, 100 रुपये के तू तेल में डला लेते हैं। चला बैठा, सरकार कोटा में राशन दे दिया, तेल डलावे बिना, बैठा। चला। ये कितना लाफत यहाँ लिया ई। सो गई थी मैं तो बंद करके केवाड़ी, बेदर्दी। बात ही? हाँ। चलत तो वहाँ हुआँ झगड़ा उगड़ा जिन करा, बताइ देत हई, हमरे बाबू के घर आ। माई नहीं कि तू हियाँ इतना लड़ाई झगड़ा कर तू का कुरुक्षेत्र के मैदान है का ई? मारे यहाँ तू हमेशा जंग छेड़े रहत हू। हाँ, राम पहुँच गए। उतरा, उतरा। उतरत ही, केहू देखात है नाहीं ना। माई। जून जुलाई। ज्यादा बना ना ठीक है भैया हो। सड़ुआइन हो। बहुत सड़ुआइन के माया आना है। तो के का माया आई? सारे के नहीं बोला सकते का? ओका सारे के बोलाई? तू बोलाऊ और के बोलाए? तू बोलाओ, हम ना बोलाऊ, हम तो सड़ुआइन बोलाऊ। उतारा का सब आवत होइहैं सब। आओ जीजा। जय राम साले साहब। जय राम। कहाँ भाग हा पिछवारे पीछे? साढ़ू साहब जय राम। जय राम साहब। तू तो यार बोलते ना, ना बड़वार हो गया है। हम कहे सारे से बतलात हा, का बोली? अरे सारे से बोलत है तो यार तुहूँ के बोले चाही। कह दीदी, बहुत लेट हो गयो। हाँ भैया, असल में मिठाइया उठाइया मंगाए हत, लइके आवत ही। चला। दीदी आए हैं का? दीदी ना आया है, नहीं अकेला ही चला आया है दाबे। अच्छा, हम कही गड़िया खड़ी रही, हम कही दीदी आया है। ओ साढ़ू भाई, का दाब के आया? कुछ ना यार। अरे वो कहा था साहब। अरे यार, अकेला ही मतलब चला आया हाँ। अरे नहीं के सीधा ऐस बोला करा ना तू। उर्दू फारसी बोला था, दाबे आए हम कहीं का दाब। ले फिर यहीं बैठा। और कतो बैठो, यहीं रह का हमका। तू यार कैसे कैसे बात करत हा जीजा? सारे नइके जीजा जब ससुरारी पहुँचे थे ना, थोड़ा रोमांटिक मूड में हो जाते ना। हाँ, लेकिन तनी हिसाब से रहा, बैठा। हाँ, जाना कुछ बिछौबे कैसे बैठ जाई? का बिछाउब यार, माई है ये नहीं, ने भाई छोड़ दे हैं यहाँ। तोरे दुल्हन कहाँ गई? असल में यार, वो चली गई यहाँ नैहरे। तू सारे नइके जब ना तब देखा नैहरे भेजे रहा थे। अरे तो यार, अब उनके अम्मा बाबू की तबीयत थोड़ा डाउन रहा तो चली जात ही। असल में जानता है, सोचेन हमार बहनिया आवत या ही बहाना बुला लेता ही, उनका भेज देन नैहरे। सार नइके मेहरारू कहा करत ज्यादा ही। किरण तो होइहैं भैया? नहीं, वो ब्यूटी पार्लर गए हाँ। अब चल। बैठी? अब बैठ जा। अब कुछ पूछे के ना, ना बतावे के ना, ना? अब यार पूछत तो तू ही ना जीजा, हम तो तब बहनों कहे बैठा। बैठा साढ़ू है। सारे नइके जब सब तोरे मेहरारू नैहरे गए यहाँ, अम्मा भैंस छोड़े यहाँ, सड़ुआइन ब्यूटी पार्लर गए हैं। पनिया तो आ सड़ुआइन लाए दे हमका। यार जीजा देखा, मजाक ना करा करा, हम कबो मजाक जानित ना एक। 20 किलोमीटर साइकिल चलाए के आहे, पनिया ले आवा सारे पिए, वो कहे पड़ता हमका ससुरारी में। अरे तो यार अबे बैठबे, हाल चाल होए तब पानी आए कि वैसेन? ले ले हाल चाल सारे, ले ले हाल चाल। इतनी देर से आए कि हम लखत है सड़ुआइन आए जाए, ब्यूटी पार्लर से लिया जाए घरे। तू लिया जाए आया है? और का, पानी कहाँ पे पूछेन, वो लखत बैठा है ना, अबे तक चला गो। कबे सारे जब हमरे खिया का सड़ुआइन आवे खुद कहा था बाबू मना करता है, खिया काहे भेजा था तू? तो बाबू वहाँ ना है ना, बम्बई गया है। तो बम्बई गया है तो हमरो खिया भी भेजा ना। अरे तो यार अब पहले आया हूँ, लिया गई है। हमका जैसे पता लागन कि बाबू बम्बई गया, हम पहुँच गए। पहुँच गया है यार, तोरे खिया तो यार जात रहत यार, हमरे खिया कब आवत ही? का तोरे खिया पे गेहूँ काटे आ रहे हैं? के गेहूँ मनाइस कटवाए बतावत है, तोरे गदेला भरात 15 दिन रहे तोरे खिया। तू गदेला भरान तो रही, एक साल हो गया। एक साल नहीं बतावत है, 6 महीना गदेला, हमका कहानी बतावत है तू अब। अब इनके बाबू 15 दिन में रहेगा, हाँ, फिर लिया जाते सड़ुआइन। अरे शांत रहते है यार, तुसे एक ही सड़ुआइन का हुआ तोहरे दू जने का शांत रही बतावत है, का शांत रही? इनके खियत भेज देते सड़ुआइन, हमरे खिया काहे ना होते? तू ही बोला, तू बोला कुछ। का बोले, तू सब पहुँचते मान किचाहिन शुरू कर दे, ना खाना ना पीना। अरे तो हम बड़ा ही ना, हम न लियाई जाब तो काहे लियाई देंगे? हाँ तो बड़ा है, बैठा रहा, पानी क्यों को ना पूछा, बता देता, ये उत्ते मान झगड़ा करा काहे हमरे। हमका पानी ना चाहिए, हमका सड़ुआइन चाहिए बस। बार बार सड़ुआइनी के नाम ना लेना, तोरे हियाँ ना भेजब, इनके हियाँ भेज दे, बता देते हैं। अब आहे साइकिल मोड़त हम लिया जाए अभी यार। अरे तब वहीं यहाँ ना यार, पार्लर गए हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है। ले बा यार, राखी साखी बांधा जल्दी। हाँ, बांधते। कहाँ बा भैया, पनिया उनिया बताओ, लावा, मैं दे दे। हाँ दीदी, जा देखा, माई जहाँ धरे होइहैं, वही घर में चली जा। चलो ठीक है, लावत है। अब धनवा राण होइए, ऊ रेड़िए। अरे यार जीजा, जय बात बोलत हा, सब उल्टा ही सीधा बोलत हा। अरे यार भैया, जानत हा, मरचा हम बहुत कम खाई थे, अगर तीत खाए तो जबान हमार सही निकले के वर्ड में। हाँ। अब मीठे खाई जाना लड़बड़ाई जा, चमड़ा जी भैया यार। हाँ, तो धाने के पूछत आ, तो बारिश होती है? ना होती है। तो कहाँ से रेड़े धान, बतावा? झुराई के सब सुखाई जाता है। तू तो कहत रहा, हमरे दादा के बहुत बड़ा लग्गा है, खोद दे, बारिश हो लागे। अरे तो यार, लग्गा यार, ऐसे नहीं खोद दीन जात। बाबा रहेन तो नहीं खोदत रहेन, बाबा हइये ना, ना खोदे के। काहे तोरे बाबू लग्गा उठत ना का हो? अरे यार, उठाई के सब कुछ उठत है, लेकिन जानता है घर गिरा, लग्गा हम दबाई। अच्छा, तब या हमका लागत बगलिया बँसवा जामा है का कुटिया उ? अरे यार जीजा, उ दूसरे के आटे। अच्छा। भैया, कुछ मिलत उलत ना है ना, ये पानी गिलास पाए लग चली आवत ही। का दीदी बात करती है, पटरवा देखे के रहने, बिस्कुटवा खोल के धर रहन, चूंटी लगी हुई है। वह जब तब की यार, जौन बचा रहन खाए के बाद, वह रखे हैं। रहे दा, रखिया लावत ही, बांध देई तो उनसे मिठाइया खाए लई हैं सब। इतना कंजूस है, 6-6 महीने के बिस्कुट रखत सिर जी के। राम रे यार। ले भैया, बैठा। आ भैया, जलाए दा कपूर, ऐसे तनी पकड़े यही। हम थोड़ी जलाए पाऊ। हम आई जला दी का? हाँ, तू बीड़ी पिए थे, तू जला लेबे। यार सड़ुआ। वो कह दिस, वो कह दिस जा। सड़ुआइन ये थोड़ा बहुत हेल्प करे छे। ना, एक राखी तू बनाई ले। मेहरान है का हो कपुरवाई? किनारे से जलावा। जला। तू हो यार, वह निहार यह का जलावे सहू ना, ठेका पहले ले लेता है। केथा कहो? जलावे क्या? भैया मेरे राखी के बंधन को निभाना। का यार जीजा? का बा? अरे यार, तुहार हम सार ही। बीबी मेरी हमरे सारे के साथ निभाना। का बा, कुछ उल्टा गाए का? तोका यार का बताई, जब से आया उल्टा ही सीधा यार ना दे हा। अगली बार तोका जानता है? का? चांदी की राखी लाऊ। अरे तो यार, अबकी ले आवे के रहन, हम जानत रहे चांदी का है यार। ना, अबकी जौन चांदी आई है गलत ना, ना, सोनार हमसे कहने यार गलत ना, ना, हमने बनाए ना पावत हूँ। अरे यार, कवन चांदी या जौन गले ना? पता ना, पता लगा हमको अबकी बहुत तगड़ा चांदी आई है। जस्ता उस्ता के देखो ना, सुलुक जइहैं, राखी बान्हू कहर के। अरे यार, ऐसे ना बोला यार जीजा। ए दीदी। हाँ। अरे रहाई दिया भाई, यहीं यहाँ सब जने लइ जाते, हम अकेले में खाब। ले, ले। अरे यार, हमहू थोड़ के खाए लेबे एक पीस तो का हो जाए? अरे बहुत चालाक बनत है। देख ले तो आप भाई, यार पानी पिए के ना मिला, ओकर बाद लेके भाग गए अंते। अरे अबहीं लइके अइहें खाए के बाद। आओ बैठी हो, देख लेत ही। अब का ले, का हमरो सब आरती उतरबू का? नाही लइ जात ही भरे। छेना के रसगुल्ला आज अकेला ही जबड़ब हम। दीदी, दीदी हो। का बाटे भैया, मिठाइया लेके खेतवा में चला आया तू? ई बतावा, का लेके आ रहो? छेना के रसगुल्ला तो। ई छेना के रसगुल्ला आटे? हे भगवान, उनका हम मंगाए रहे, उनसे मीठा लेके आए न गुड़। का दीदी, नाइंसाफी इस तरह ना करा जाता है। रुका तो इनका हम बताई थे अबहीं। साढ़ू बाबा, हम चलते ही, ठीक है? रुका रहा। यार, पेट दर्द होता है माए। दर्द दवाई रखे हुई है, लाके खवाए देब ना भाई। अरे यार, दर्द दवाई खाए ले पेट तो आराम हो जाए, लेकिन गरमाता है यार, चक्कर आवता है हमरे यार, जानता है? जा फिर तू, हम तो बिना सड़ुआ लिए जाब ना। ना, ना, तू बैठा, हम चलता ही। कहाँ गए हो जीजा? वो कहेन हमारा पेट पिराता है, हम कहे दवाई दवाई देब रखे हुई है, तो कहेन हमका गर्मी से चक्कर आवता है, चला गए घरे। उनके गर्मी चक्कर ना आवत है, चक्कर एसी आवत है। ई तो गुड़ आटे। एसी अच्छा तो हम नहीं, बूंदी वाला लड्डू लेके आई थे। अरे उनसे मंगाए छेना के रसगुल्ला रहे जीजा, पता ना कहाँ से गुड़ लेके चला आए। एका जान लिहु दीदी, हम पहुँचावे जाब ना। अब उनका फोन करबू, नहीं अइहें लियाई जाए तोहका, हम ना जाब पहुँचावे। हम जाबे ना करब, खुदे डरा देन, अइहें फिर अइहें। कहो हम का करी? चलता ही आलू बैठवा देबू है निकोले और का। सारे नहीं कि हम ससुरारी माई किया करब। हाँ, तो फिर जौने काम से आया, चुप मारे बैठा रहा, अइहैं तो लियाइ जाया।